अरे बाप रे बाप, गए रहे धान भरे, कैसो भराइ गए। भूख तो बड़ी तगड़ लग गई। हमरे घरे वाले खियालो ना करतेन कि बेटवा धान भरत बा, चली खाना वाना दे देई। माई रे, ए मलकिनिया, खाना लियाव। माई। हाँ भैया। आवा तो हम सबने सुनते ना। सुनी। बैठा। ला। खेते ना पहुँचवा सकत रहू? काउ खेते में पहुँचाई? ये नमक रोटी बाटे, खाई ले, खेते में त काउ लेके आई? का रे माई, नमक रोटी हमसे खवाए रे? तो का करी, जौन बा तोहरे कमाई में जौन जरूरत है, जानत है तनी बड़ी गरीबी बा, कहाँ से तोहे दाल देई, कहाँ से सब्जी देई, कहाँ से दूध देई? कुछ नेनुआ उनुआ ना फरा रहा? कुछ नाहीं बा, ये नमक रोटी बा है। हमारा जो फेर में परा रहा, काउ लेके जाई भैया, मेहनत करत हैं। अब बताओ तोके हम इतना मेहनत कई के आइब, नमक रोटी खाब, तो शरीरिया ई का कहे रे? अरे, उ तो हम समझत हई। हे माई। शरीरिया का कहे। माई रे। का बेटवा? ई गरीबी हमसे देखी ना जात रे। तब हम का जात हई करबा? परदेस। परदेस? जात हई, कमाब 2 रुपया, तोहनो से अच्छे खाबा नहाबा, हमहू से अच्छे से खाब नहाब। जाबा परदेस बेटवा? ई कुल नमक रोटी ओटी खवाए ना। इतना ही उमर में तू परदेस थाम लेबा, भाई कवन मनसेधुआई करबा? आय? अरे ले जो। ना खात है। ये आजे हम जाते पैसा व्यवस्था करके आजे निकलब। जा बेटवा, जा। जा, का करबा? इतनी बड़ी गरीबी बाटे है, जाबा न त कैसे गरीबी दूर होए? जा, थोर बहुत जौन कमाबा, कायदे से खाबा पीबा, कायदे से तोहार खर्चा बर्चा चले। जात है हम। जा का? भाई, एक डिलीवरियो सामने। हाँ, हाँ। वो ओकर डिलीवरियो बा। चल ठीक, हम निकलत अरे, एक आध रोटी खाए लेता, पानी पी लेता। कुछ न खाब, हम निकलत है। एक कवर खाए के तू जात हया, कैसे तू रहबा? सारा दिन मेहनत किया है, दोपहर ले अबहीं के आया है, तो एक कवर खाए मुँहे में रोटी नहीं आया है, और जात है परदेस, कवन कमाई करबा, कवन दिमाग लगइबा? बाप रे बाप, हे भगवान, ऐसन गरीबी केहू के जिन दिहा नाथ। हमार भैया बिना खाए जात हन, का करी, ना कमाई में कुछ बा। आजकल सरवा ने केहू 1 रुपया ना देत। अब आज सहानुभूति जतावे के होए ना तो सब आई जाए, कहो, "हे भैया, पैसा कौड़ी ना रहा, हमसे मांग ले होत।" केहू आई जाए, "अरे भैया, उनसे ना मांगा, हमहीं से मांग ले होत।" अब बतावा, भीखू से मांगे, उनहू नहीं क्यार देहन, बकई से मांगे, उनहू नहीं क्यार देहन। अब पैसा मांगी तो मांगी, कैसे मांगी? कुछ सरवा कुछ समझी में ना आवत है। आज के जमाने में ना कुछ बा वो ना। का बेटवा? का माई? तैयार तो होइ गया। हाँ। पैसा कौड़ी के इंतजाम नाई भे? माई, हम तो गए रहे दो एक जने मांगे, केहू देहे सोहस ना। तू दुइ जने से मांगा, हम तीन चार जने से गए जबान लड़ाए, फालतुए सबेरे सबेरे जबान लड़ाए, पाए ना पैसा। हो, इहिन तोहर कपड़ा बाटे, और इहिन खाना रखे है। ले, आराम से आपन खियाल के खाए पी लीहे, और कायदे से रहा। हमर रची फोन उन पहुँचे के बाद टनटना के कह दिहे झट से। चला ठीक हो। कमाए जात हा, देखा भुलाया जिन, कतौ मुँह जिन मारे लागा। तो यह कुल हरदम शंकावत है। इना के तनके अच्छे से विदाई करी, मुँह जिन मारे लागे। माई रे। का बेटवा? जात है बिना टिकट के, जब जौन होए देखा जाए। अरे राम हो, का होई का ना होई गाड़ी में लाल, हम तो यहीं पछताब घरे में बैठ के। कैसे जाबा तू बिना पैसा कौड़ी के? तोहार का मन बा, पैसा नाई बाटे त यहीं रह जाए का? घरे से निकल जाई, कैसन कैसन परदेस पहुँचिन जाई। सही कहत माई। अरे राम हो, बिना पैसा के का पड़े का ना पड़े। तब राय दे रही माई ना जा पैसा। हाँ भैया, बिना पैसा कैसे लड़के पढ़िए लिखिए, ये ओकरे बारे में ना सोचत है, कैसे धान में खाद यूरिया पड़े लग गतौ कैसे। चल माई, तब ठीक हो जात है। अरे लाल। अरे माई, झेल ले। रास्ता में का पड़े का ना पड़े, बिना पैसा के तू कैसे जाबा, कैसे पहुँचबा? हमारी बड़ा टेंशन ही बा। लिया जा, ज्यादा दिक्कत हो, लिया जा, तोहरे साथ हो जाई। जात है माई। अरे राम हो, जात हा लाल। बहुत ज्यादा गुमान हो, साथ हो तो हो चली जा। जात है। हम घर देख ले, चला। चला, पहुँचे के बाद के मोबाइल वोबाइल मांग के फोन कर दी है। ठीक। बेटवा का 3 दिन गए होइ गया, अपने जियरा खालो खबर ना देस कि माई हम पहुँच गए, कैसे है, कैसे नाई है। हमार जीव छपटियात लाल, हमार तनकी फोन कई के हमें हाल चाल दे दिए होते। देखा कतौ न कौनो लड़की उड़की जिन सेटिंग कै लिहे, अपने खाना के ध्यान दिहे, अपने ड्यूटी के, और हिसाब किताब समय समय से किहे जाया। हाँ, ला अम्मा से बतिया ले, अम्मा। के हौ बहिनी? अरे, उहे हमरे वो नहीं है, तोहार बेटा उहे। अच्छा, अच्छा। हेलो। हाँ माई। हाँ भैया। अरे माई, हम पहुँच गए। अरे लाल, कैसे गया तू? एक्कौ पैसा कौड़ी नाहीं लेहे रहा, कैसे कैसे पहुँचा? अरे माई, तोहे का बताई, जैसे हम ना ट्रेनी में हले, हाँ, हाँ। वैसे टीटी आए के गए, बाथरूम में घुस गए रहे। हाँ। लेकिन सरवा देख के खींच लिया इस बाहरे। अरे राम हो। तुरंत कहे, दिखावा टिकट, हमरे पास तो कुछ रहबे ना करा। हाँ, हाँ। का फाइन मारूंगा, हम कहे, साहब, फाइन में हमरे 1 रुपया ना। हे अम्मा, काउ हाँ हाँ करत हउ, कह तनके फेयर लवली भेज देई। घंटा के लिए माई ने हमें जेल में डाले रहा। अरे बप्पा रे, यही है पैसे कौड़ी न रहे पे 24 घंटा तू जेल में पड़ा रहा लाल, खाहू पियहू भी न छपटिया आई गया। हाँ माई, एकदम जहाँ से हम पकड़े से ना, वहीं उतार के जेल में डाल देस माई। अरे बप्पा रे। फिर 24 घंटा बाद फिर दूसरे में बैठे माई, फिर पार हो गया धीरे धीरे, कैसे आइ गए। हाँ, हाँ। हाँ, उम्मा ना चेकिंग वुकिंग भाई, आइ गए धीरे से रूम में पे। अच्छा। एक टेम्पो वाले के बाका वका आई गए। अच्छा, अच्छा। हे, पैसवा पाया त जल्दिए भेजा, हमरे क्रीम पाउडर ना आइबा। अरे बेटवा, इन्हें जानत हइन कि हमरे कैसे पहुँचेन, कैसे नाय पहुँचेन, कैसे खात नहात हइन। हाय धुन उनके क्रीम घटी, क्रीम मांगत हइन। अरे परदेस गहन मजा लूटत होई, कौन दिक्कत बाटे? नाई माई, ये आज पहले दिन कामे बा आई, तो फिर हमार ना नौकरी लग गवा थोड़ा अच्छा खासा, ठीक अच्छा, है? अच्छा, अच्छा बेटवा, अच्छा। हाँ, हाँ। सबका जिंदगी आराम से कटे माई, टेंशन जिन ले। चला लाल। रखा था ही। रखा, ध्यान से करा काम धंधा, टाइम टाइम से खाए पिए जाया। अच्छा, तनके ओके दे देते हैं। अच्छा, ला ले, ले जाए। हाँ। और ठीक ठाक है? हाँ, ठीक है, देखा कतौ हर हर जिन होया। अरे, तो हरदम काहे पगलान रहत है रे? कवन दारा तोहार पुरानी आदत ना छूटे थे। फालतू जिन बोला, तोसे कुल बतियाब ना, ये कुल काबू। चला रखा, पैसा वैसा पाई तो भेजब ना। झट पाया पट भेजा। ठीक। तू त करेला पढ़ाई राजा जी, कुछ कहि के सुनाई राजा जी, त राउर मीठी मीठी बोलिया पसंद परता, त राउर मीठी मीठी बोलिया पसंद परता, त इंग्लिश बोलिए सजनवा सुने के हे छोटका। का दीदी? तो रानी जहाँ नहीं तहाँ रील बनवे ले आगत हो। हमें क्या हाथ है, हमार भैया आई बाटन रच के बजरिए में, अब हमका बलायन है, जात है भेंट कइ के आइत है। तू रोज सजी रहा तू बजारे जाए बिदा, और तो काम धंधा नाई बाटे, हाँ? पेट्रोल की न्याय गरम जिन होवा, हम जाई दे, बलायन और आवत है, झट साहब तनके घर दुआर देखो, देखो धनवा में भैंस वैस न परे कोई के बजारे ना जाई बाटे। अरे हम रोज रोज तू सजी रहबू, काम धंधा के करे? हमइन हई गा। अरे दुई एक काम ज्यादा कइ देत हो, तीसी के न्याय नाचा जिन करा, जात है झट आए पट आए। का करे जात हऊ? रानी हमार भैया बुलावत हैं, कौनो सर सामान लेके अरे आए हैं। तोहार भैया बुलावत हैं, घर नाहीं आइ पावत हैं। उन्हें ने जाए के बाटे वहीं कचहरी, जल्दी में है, रच के माई कुछ देब, उहे देवैया हैं। अच्छा जा त जल्दी आऊ। हाँ, जेव गए तेव आए। ठीक बाटे। चली गई है ना, अपनो जात हन बजारे। अब भाई अम्मा हमें सुनाई कहाँ गई, जात ही काम करे। भैया के बहाने चली गए बजारे, उधार सारा सामान लेके आई है। ये सावन भादो में सोना चांदी सस्ता रहा, करवा चौथी के मीना ले ले, एक झुमका बदल ले। अब तो हमरे हो गए हैं कमाई, अब भेजी है जा धीरे धीरे देबै, साड़ी लुआ कपड़ा कुल ले लिए है। हे भगवान, जना एक ही आखर कहे, दे देहेन, अब कमाई दे हैं, तो देबै के अब धीरे धीरे। एक दाएं मौके पे तो होई गे, तनिका देखी सड़िया त। हे, बहुत अच्छी साड़ी बाटे, एका अगर पहिन के डोलत नजर आब न। पहली बात, नजर बहुत तेज लागत है। दीदी, आई गयो का बजरिए से? हाँ बहिनी, थक गए, थक पैदल गए गए। रहू का? ताव नाई के हम दोपहर घर पर चला आई, कि हाँ, मैं जाए के रहा कचहरी, और माई सर सामान दे रहे, उहे दे लागे। अरे, हमें भी तो काव लियाओ, अम्मा भी तो काव लियाओ, नना देखे आए बाटे, वहू भी तो चाहत, हाँ। अरे बहिनी, भैया को सारा सामान में देवायन है, का तोहई सब पिने लेवाए? ओ जवन हमही के दे देहन, उहई बहुत बाटे। अरे, बड़ी बड़वार हो, दे देबू त का छोट होई जाबू का? अरे बहिनी, ऐसे दुनिया के भाई बाप सबका दे लागे, देवहिन भरे कोई, हमें मिल गए, उहई बहुत बाटे। अच्छा, ई बतावा, हाँ। इतना दिन त भैया तोहार ना आए दिहन, आज कैसे दे दिन और जौन हम मान उ का है छोटका ना, अबे कम पैसा वैसा कोरा रहा, तबे देवान खिचड़ी घुघरी आए त माल सब कइबे करे। चला ठीक बा दीदी, लियाए दिहन, बढ़िया किहन हा, हमरा वैसे भाई होतन त हमहू के लियाए देतन, हमहू पहिनी तोड़ी। चला, का करबू, नसीब नसीब से कुल होत जात रहत है, जा आपन काम धंधा करा। चला ठीक बा दीदी, सरिया के धइले। ठीक। एन्हई त दिमाग लगा के कैसो खसकाई दिहे, जना मान लिहिन। इहाँ लेके आई है उधार। कहो भौजी, कहाँ लुक लुकाई गए रहो? लुक लुकाई नाई गई रहे, कैसन जहर बोलत हू, बोले के सहूर नाई बाटे। ससुरे चली गयो, दुल्हा वाली होई गयो, दू लड़के के माई होई गयो, आज तक बोले के सहूरवई नाई आवे तोहरे। तू ही बहुत मिठाई बोलत हू ना। अरे उ का हमार भैया आए रहन बजरिया में। तो भैया आए रहे? हाँ, बाजार में बुलाए रहन, उहे गए रहे, उन्हें जाए के रहा कचहरी, हम तबे झट से गए पट से आए। घर के रस्तवा ना देखे रहन का? अरे रस्तवा ना देखे रहन तो कैसे बियाहवा गवनवा कइ देन, उन्हें मौका ना रहा, हरदम सबका मौका ही रहत का? अच्छा, केते बदे बुलाए रहन? ये कपड़वा पड़वा ना कहन देवाए दे, ओकर साड़ी ओड़ी नाई बाटे। उहे भी। कपड़ा? हाँ, ये कपड़ा देवाए हैं, देख तू का हन। बियाहे दोंगे के एको लुगरी तोहरे चढ़िन ना रही, नाई हन तोका कपड़ा देवावई। लुगरी नाई चढ़ी रही का, तोहरे बूढ़ा के पहिन के आए रहे का कि तोहरे माई के? इहिस गराना तबे तोप ढक के आए रहू। कम बोला करा बहिनी, तू तो गजब बाटू। कम बोलते बाटू। आई हैं, तबे सर पे चढ़ी गई। बहकावे के परे। का? कुछ ना, उहो इतना बड़ा बैगी में। हे बिट्टी, गुस्सा जिन जानू, एक आध साड़ी ले ही मस्त तोहू ले ले, और दनका उनका जिन। हमें साड़ी न चाहे, हम इहे सोच सोच एकदम बेखरान है। तोका इतना साड़ी कपड़ा लत्ता देवाई देहेन, कभो मीठा लियइबे नाई करे ने। ऐसन बात नाई है, मिठवा ले आउते न जनता ही हऊ, ये दुकान ये बढ़िया नाई बाटे रास्ता में, उसे हाली हुलम चला आवत हन, तबे मिठाइये नाई ले पाउते। अरे, तब केहू रिश्तेदारी में आवत है, मीठा उठा लेके आवत है। तू रानी जिंदगी भर बचपने से ललचाही है, अबे तक तोहर जीभ चटुआत ही बा, ललचात ही हऊ, नाई भरत बा। तनी सीधे से बोला। ए बहिनी, गुस्सा जिन, हाला, एक सेट तोहऊ ले ले, देखत हऊ नैहरे में लपाकड़ा, एक तोहऊ ले ले, हल्ला जिन मचावा करा। हमरे होई जाए? काहे ना होई जाए? अच्छा, सही में ले ली? हाँ, ले ले, सही में ले ले। अउ ना, केहू से इतना जिन तोर मोर जिन करा करा, हमार बतावत हऊ, बियाह के नाई पाए रहन, दोंगे के नाई पाए रहन। ऐसे नहीं, नहीं, हमार देवरान छोट छोट हईन, उन्हन का आगे हमें बेइज्जत करबू। ननद, सास ननद तोपन ना आवत हिन, उघार नाई करती। अरे, जौन सच्चाई बा, उहे बोले है ना, झूठ थोड़ू ना बोले है। त अब जिन कहू जानू, जौन हम अपना नैहर ओहर से लियाइब, तोहऊ देबै। चला, ठीक बाटे, ले ली? ले ले। ऐसे तोहरे ऊपर निक न लागती। तोहसे निक है बहिनी, निक लागत, तू ननद हऊ, हम कहे दे दे। हाँ, जितनी निक हऊ ना देखात बाटे। पूरे खानदान में तू ही टॉप हऊ। हाँ, अपने गाँव में वैसन केहू न होए, हम सोचत रहे। हे बहिनी, बिट्टी हो, देखू अम्मा से जिन बताऊ, नहीं त अम्मा कहिहीं न देवरानियो देवाई दे। का भौजी पगलान है क्या तई? बताओ जिन बिट्टी। का करे से अम्मा से बताई हम? बताओ जिन, बा, बताओ। जब तोहें अब कौनो चीज हमार भइये बाबू देइहें ने, नैहरे ससुरे बहनी औरे कतौ पाए, एक तोहें जरूर देबै। सही में भौजी? पक्का। ठीक बाटे, भुलाओ मत लेकिन। नाहीं बहिनी, भुलाब ना, हम सोतो रहब तबो हमरे याद हो जाए, झटका लग जाए। ठीक बाटे। जा तोहू कुछ काम करा, हमहू चली कुछ काम करी, चली अपने कोठरी में कर रख दे। अच्छा ना हो, लेहे जा तू बहिनी, लेहे जाओ, हमरे बक्सवा धई दू। अम्मा देखी त हमें टोके लगही नाही ते। लिया आवा। हाँ, ला बक्सवा धई दू। जना लेहे गई नहीं तुही बुढ़िया डगरिया में बैठी ब्या। अब बहन कहे काव लेके चलू, उहू के हिसाब पाती करे के होए। गइन लेके। ये पहिले पैसे पइहैं ने, पहिले ले जाए सोनार राम के देबै, ओकरे बाद कपड़ा वाले के देबै। देखा कितना जल्दी भगवान पाए जाते हैं, झट भेजते ना, पट हम ले जाए के देत, फिर और कौनो काम करी। जना कमाए चला गया ना, हमार सारी खुशी पूर होए, कुल खुशी हमार पूर हो जाए। तो कुछ ज्यादा ही गरमाई गया, चल तो है, पहुँच गए। अम्मा। का भा हो? ला हे फोन के बाटे। का कहत हन? अरे देखा बतिया, कौनो अच्छी खुशखबरी लागत बा। हेलो। हाँ माई। लड़किया हो। हाँ भैया। अरे माई, मलकिनिया स्पीकर तो ना बा? नहीं, नहीं। स्पीकर ना हो ना? स्पीकर तो बा। हम ई कहत रहे ना। हाँ, हाँ। तनिके स्पीकरवा बंद कइले। हमरे नाहीं आवत बेटवा। अरे का बंद करबू? कहि दे बंद बा, कहि दे। बंद बा, चला। हम ई कहत रहे माई ने, हमार पगार मिली बा। अच्छा। हाँ माई, 52,420 रुपया पगार मिला बा। उहे अपन खाता नंबरवा तनिके बताउती, जबनिया बझत रे माई। अच्छा बेटवा। हाँ, उहे खाता नंबरवा बताओ, तोरे खाता नंबरवा में लगाई देई पैसा। अरे हे बेटवा, हम अनपढ़ मनई, न आँखी देखाए न सुनाए। रुका, हम बतावत हई। हला हे दुलहिन। कहि देना, बैंक में के जाए लाइन लगावे। हाँ? बूढ़ पुरनिया हो, म्यूट के आवाजिए ना जात। अच्छा। बैंक में के जाए, हमरे वाले में कैसे लगाए देई हैं, तनी उन्हें समझाई दे। तू जाबू कौनो ठेल दे, झोला ले ढकेल नहीं, पैसो ले ले। चला ठीक है। हे भैया। हेलो। हाँ। हेलो। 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 हे ला म्यूटो हटावा हो। हाँ भैया। हाँ माई। कहत हई। हाँ। दुलहिन कइम लगाई देता बेटवा, हम आन्हर मान्हर मनई, अनपढ़ मनई, कहाँ जाब निक्यारे फिक्यारे। स्पीकर फिर ना करी? स्पीकर तो नाम न माई? नाही, नाही, स्पीकर नाही। अरे दुलहिन के कवन गारंटी बा? जानत हो उनकर लाली लिपस्टिक हरदम घटा रहत है। कहि दिया, मनई की नहीं आई रहा है। जब तक ना कमात हन, इनका साथ दे, आज कमाए लागेन त निपोरा बतियात हन। निपोरा नाई बतियावत हन, सही कहत हन। ला, अब तोहरई में आवत बा, कवन गलत हेलो। होत बा? समझाई? हाँ। हेलो। हाँ, हेलो। बोला अब। हेलो। हाँ माई। कहत हई ना, दुलहिन के पासबुकवा मंगाई के ही, मतलब, देत हई, नंबर लगाई दे। दुलहिन पे विश्वास बा ना तोहे सही से? हाँ, हाँ, हमें विश्वास बा। पूरा विश्वास बा ना? पूरा विश्वास बा। चल अच्छा ठीक हो, दुलहिन वाला बोलवावा अकाउंट नंबर। जा बहनी, पासबुकवा अपन लेता आवता, जा दन से लेके आवता। हमरे न सूझे, न देखाई, न कुछ जानी, न समझी। हम लगाई के अपने में का करब? त हम जैसे पैसा भेजब ना, उतना पैसा तू निकलवा लेवा करा। अच्छा, जैसे पैसा भेजब, तैदा निकलवा लो। चला ठीक है। ठीक। हेलो दुलहिन, बोलत हई नंबर। हेलो। हाँ। हम कहे बोला ओला जिन, व्हाट्सएप कर खींच के ना। ठीक बा, पकड़ रची, रची, पकड़। हाँ, हाँ, व्हाट्सएप कर दे। टिक से बोल, पहुँच गई। हाँ, हाँ, हाँ। हाँ भैया, पहुँच गया। चला ठीक हो माई, पैसा भेज दे, अब जाए के निकलवाए के ले लूँ ना, अपने लगे धइ लूँ। ठीक है, ठीक है। ठीक हो, रखत। हाँ, अब ला बेटवा पैसा पठाई देहेस। अच्छा, अच्छा। अब हमार गरीबी दूर होइ जाए, जवन घटा बढ़ा रहे, जाए के ले लूँ निकार के पैसा। कुछ करे धरे के बारे में सोचतू नाई, गरीबी दूर करत हऊ। रान परोसी जड़वाई बुका, बो मोजिन चला के सुनत होए। चलो ठीक है। बेटवा हमार कमाई ले, जना भगवान सुन लेहन। अरे, बुढ़ौती में न साइकिल डाले, न डोलाए, ई गरज जवन कराए दे। मनई गरज में कहाँ कहाँ चला जात है, हम तो बिटिये के यहाँ चलत है। चला। ये तो कैसन 1 लाख रुपये मार देहे बाटेन। चला जाए दे, मारे होइहैं हो। चल थई सोना रख दे देबै, और सड़िया लुगवा कपड़वा जौन लियाई बाटी ओका दे देबै, और फिर देखा जाए जौन बचे दबाई धरबै। ये देख ले, 1 लाख रुपये मार देहे बाटेन। 80,000 बचाए रहबै, कल त गटाई छूछ बाटे, हमका हरवो त लेके बा। अरे राम राम। बाबू। हाँ बिटिया। नमस्ते। खुश रहा। तू कैसे चला? अरे ऐसे। अच्छा, अच्छा, बैठे बाबू, जाए पानी लेता है। लइके आवा। बैठे, लेके आवत हूँ। आवा, आवा। ए भगवान, इतनी गर्मी बा। बाबू हो। हाँ बिटिया। जानत है, बुढ़िया का आदत छूटत नाई बाटे, ताला मार कतौ खेते ओते में गई हिन पनिया पी ले। अरे जाए दो, तो हर घरे कहानी बाटे। हाँ, हाँ। अब बिटिया के यहाँ आए हैं। बाबू, बताओ कैसे चला? अरे बिटी, का बताई, 10 पी ल पनिया, पनिया पी ल, पियासा है। अब का बताई बिटिया, घरे पनियो तो ना पिए के, खाली ले ले, बस जान लग बाऊ हमार पी लेहन। अरे जाए दे, तो आज के जमाना में पी खाई जात है। अरे हम पुराने जमाने गई। अब बहिनी ई कहत रहे ने। हाँ। माई कैसे बा? माई, अब तोहरे तबियत खराब बा, अब बुढ़ाई शरीर बाटे, जनते हऊ। अच्छा, अच्छा। हाँ। जानत है माई हरदम कहरते रहत है। हाँ, अब ये सरवा इतना खेत रहा, जोते बोवे में बड़ी परेशानी रहा। हाँ। और सोचे एक ट्रैक्टर ले लेई। अच्छा, ले लिहे का? हाँ, ट्रैक्टर लेवे के तो ले लिहे बिटिया। अच्छा, अच्छा, भले ले लिहे बाबू। हाँ, लेकिन बिटिया सबसे बड़ी प्रॉब्लम कि महीना के 40,000 रुपया ओकर किस्त जमा होत है। अच्छा, हम कही चलवार नाई हैं। अब उ पैसवा किस्तिया वाला बड़ी टेंशन धरे, ना भराई ट्रैक्टरवा खिंचाई जाई। अब गाँव में जौन दू चार मनई में इज्जत बाटे, उहो चले जाए। हाँ, बतिये तो सही कहत है बाबू। कौनो खेत ओत बेच के ले ले होता। अरे बिटिया, ई बतावा, केते से बड़ी बेइज्जती त खेतवा बेचे में होई। ई बतावा, गवैया परदेस रहत है न? हाँ, तो अब गएन ही कमाए, पैसा तो नीक कमात हैं। कितना कमात हैं बिटिया? अरे, 50-60 हजार रुपये महीने कमात हैं। तब तो अब तोहार दुख कट गई, अपने जियते हम तोहू के सुखे देख लेब। अब कहत रहे बिटिया ने, एक एक काम तैस करबू? अरे बतावा बाबू, जवन हमरे लाए होए हम तुरंतै करबे, तू घबरात नान करहू, देखा जवन चीज मांगत रहू लिया लिया तोहे दियत रहे ने। अरे तो कुल बाबू काम है, बताओ, कमवा बताओ। एक दा तू खिलौना बदे रामभुवना के बिटिया के तू खिलौना देख के रोवत रहू, हमरे पैसा नाय रहा तो गए अपन जूता चप्पल बेच दिए रहे ना सेकंड हैंड में। अरे बाबू, तू जितना तू मानत उतना थोड़े केहू माने। तो बिटिया एक एक काम रहा कह दे तू। बतावा बाबू, मैं कहा कौन बात, जौन हमें लाए होए हम करबे। इहे महीनवा जौन 40,000 किस्तवा बाटे ने, व्यवस्था कई दे तू, बस उहे अगले महीनवा इहे सीजनिया समनवा बाटे, खेतवा जोताई बोवाई चले, तुरंते तोहार लिया के दे देब। और गवहिया से बताऊ जिन। चला ठीक बाबू, तू टेंशन जिन ला। हाँ। हम ना कुछ सोचत हई, ठीक? हाँ, लिया के दे दे तू बिटिया। हाँ, बिटिया रहे तोहरे की ना। हाँ, जब तू पैदा भरे, हम बड़े गर्व से बोलत रहे गाँव में। हमें कौनो नंबर बताया, हम फोनवा से मार देबै, बा हमरे लगा पैसवा, लेकिन हमहीं तोहीं तक बात रहाए। हाँ, बस हम तू जानी, और तोहरे घर में देखा बुढ़ियो को अपने जिन बताओ। कब तक देबा? बस बहिनी है, देखा तो सामने सीजन बा जोताई के, धान लगे वाला है, गेहूं जोन्हरी बोआए वाला है, बस वही में जहाँ ट्रैक्टर जब अपन चलत है, धुआंधार चलत है, बड़ी रुपया आवत है। ये तो जान तू किस्तिया या बदे ना भराए पाए, ट्रैक्टरवा के जवन इंजनवा में ने चलते इंजनवा में आग लग गया। अच्छा ठीक बा बाबू, हम तोहर काम कइ देबै। हाँ। चला फोन से नंबर बताए दिए, हम फोन मार देबै। हाँ। चला अच्छा बिट्टी। रहा जिन, चला जा, जा पैसा से काम नहीं तब हमार बूढ़ा उढ़ा आ जाइए ने। देख लेंगे। कहिए कि के हौ। हाँ, चला अच्छा बिटिया। कहीं का करे तोहर बाबू आ रहन, कभू ना आए उतेन। हाँ बिटिया, चला अच्छा हम चलत है बिटिया। हाँ, अरे अच्छा रुका बाबू, तनिका रुका। लेकिन बहन तनिका रुका, कुछ और समझ ले। हाँ। चला बाबू, अच्छा मोइसे तोहें बैठाए ले। हाँ, बिलार जात रही, हम कहे अगवा पर जाए, जाए लगबा। अच्छा, अरे जुग जुग जिया बिटिया। ठीक बाबू, तोहार आशीर्वाद से सुखी है। चला अच्छा ठीक बाटे बिटिया, लेकिन भुलाओ जिन। नाही बाबू, भुलाब ना, तोहार बात भुला जात, हमार नरके में ठिकान लागे। भेज दू, नहीं जान तू बड़ी बेइज्जती होई, ट्रैक्टर खिंचाई जाई। ठीक। हाँ। बाबू के पैसा निकार के दे दे 80,000 रुपये, सोनरा के दे दे, जना कपड़वा वाले के दे दे, जीव छूट गया। ये 5,000 रुपये जवन हौ, अपने दिन रात बिने चलत ही धरबै। और 1 किलो बेसाहनी ले लिहे बाटी, अब पीस के बढ़िया दूधे में चुराई के रसे रसे खाबै, तब तनिके बॉडी में जान आए, तब कैसन हो, बड़ा रुपयो पिए ले हो? अरे, उ का है बिट्टी ने, इहे पैसे निकारे है। और बहुत तू खोज खबर ले, तू खोज खबर इतना जिन लेवा करा, ननद हऊ नंदे के न्याय रहा करा। जाई माई से बताई दी का, बहुत बोलत हो टिपिर टिपिर। अरे हे बहिनी, अम्मा जिन बतावा, हाला 100-200 तो होक दे दियत बाटी, जानू, बताओ जिन मोर बहिनी, तोहर मनसेधू नल्ला है, तो हम चार समोसा खाए लू यार, हर हफ्ता में। इतना कहा था, इतना बता, मैं का ले हऊ? उ का है बहिनी ने, मोजा है। देखावा तनी मोजा हौ। गर्मी आला। हाथ करिए झिल्ली मुँह हौ। देखावा तो। अरे का रानी, तू तो गजब मनेत के हो, तोहरे ससुरे और ऐसे के छोरत है जैसे छोरत हूँ हमार। बोलाई अम्मा के देखाइबू? नहीं बहिनी, हाला 100 रुपया और अम्मा जिन बुलावा। ठीक, जा। ठीक बाटे। चली? जा। खर्चा पानी जना दे दुहू। तोहरे न्याय हमार दुल्हा होत, हम छोड़ चली जाइत पक्का। का जानी कैसे ओकर नकामासुद साथे बाटू। का करी, किस्मतिये मुँहे लिखा रहा। तब ये हमरे करेजब दाल दर दर ले, ला 100, 50, 10, 20। ए माई बहुत ज्यादा ही बोलत हिन। चली नहाई ले, बहुत अबेर फोन हुआ एक दो के। हेलो। हेलो माई। हाँ बेटवा। अरे हम कहत हई। हाँ, हाँ। और कैसे हऊ? अरे बेटवा हम बहुत ठीक है। हमार बतिया सुन ए माई। हाँ भैया बतावा। शरीरिया रही न त कुल निक लागी। तनिके काजू बादाम छुआरा मनाए के खाए जावा करा, पैसा भेजे आई। अच्छा बेटवा, हाँ पैसवा त भेजे है, जानत हई। हाँ। अब लेहे ना है, चलत हई पतोहिया से कहब काजू बादाम कहि देब, लेत आवा खावब करी। और ये सुन माई। हाँ, हाँ। उ जानत हई ना, ये 50,000 हम एडवांस भेजे रहे। अच्छा। हाँ, त फिर देख, 6 महीना बीता बा, फिर चलत हई हम पैसा भेजत हई 3 लाख रुपया। अच्छा। 1 लाख एडवांस ले लेत हई, 4 लाख भेज देत हई, ठीक? ठीक है, ठीक है। हाँ, अच्छे से कुल पैसा धइ के मैनेजिंग करवावा, आई ताकि घर बन जाए। हाँ, हाँ। हाँ, ठीक हो माई, चला रखत हई, पहले तू अपना ना काजू बादाम छुआरा ले ले। ठीक है, ठीक है। चला, कहाँ जात हऊ? जात है नहाए। अच्छा, नहाए के जाके पतोहिए से तुरंत कहा। अच्छा, जात है। ठीक। चली पतोही से कहि देई, 1000 काजू बादाम लेता मैं, 4 दिन के जिंदगी खाए पी लेई कुछ। अब तो गरीबी दूर होई, बेटवा हमार कमाए धमाए लाग। इतना हम गरी छोहारा खड़े खाए ले गए, लेकिन जवन हव मोटाने नाई। बियवा बड़ी मोट बा। ई चूड़ी जवन इहाँ तक आवे के चाहत रही, अबे तक इहाँ तक भागी जात, पता न कहिए अड़से इतना हम खाए नाई, कुल पता नाई कहाँ हमरे जात बाटे। हे दुलहिन। का अम्मा? कहत हई ना? हाँ। उ कहत हई ना दुलहिन, हे का लेहे हऊ? अरे अम्मा, छुआ जिन, तोहई ले आए नाई बाटे, अबे बताई देत लजाई जाबू, तोहरे जमाना में कुल नाई चलत रहा। अरे तबौ का हई, बता दे। करिया झिल्ली में का होई सके, जानथू जौन सबके नजरे न पड़े के चाहे, उहई है। चल अच्छा ठीक बा, हम कहत हई ना हाँ। कि जा तू 1 किलो हमहू के तनकी काजू बादाम ले ले तू, गरी ओरी। हमहू के मतलब? कैसन हमहू के? का हम अपनो के लेहे है क्या? नाही, जैसे हमें ले ले। तोहाई ले ले, पगलान हऊ का? देखत हऊ का कंडीशन बाटे घर दुआरे के? ऐसे खाबू नहाबू उड़बू जमबू त कैसे दुई पैसे बचे? अइहे कहीं ससुई पतोहिए कमाए कमाए देहे, खून पसीना लगाए कुड़ाए दिहिन। चला दुलहिन, कौनो बात नाई बे, ई जानत हू ना, 1 लाख आ गई, बेटवा भेजे रहा। हाँ, हाँ, जानी थी तो। फिर 5 लाख भेज देहेन। हाँ, मैसेजवा आए बे, तू टेंशन जिन ला, कुल धरे रहबे। जौना ही आई है, और फटाफट काम करवावे लागे, कुछ जमीन ले, कुछ गाड़ी ले, कुछ घर बनवावे, और जौने पड़ोसिन का आँख जरि जाए तोहरे देवरे जेठौते के। ई कुल जिन कहा, जैसे अइहीं त घर बनवइहीं, पैसवा आपन उही में तनकी बैलेंस के रहा। त का खर्च करत है, क्या जोगे के धरन त है, तू का बोलत हो? हाँ, इहे त हमहू कहै चाहत है, इहे तो भाई से हम ना नौ जऊ आगे बाटी, तू टेंशन जिन ला। हाँ, हाँ। कहा तू गेहुआ चाउर बेच के उहौ जमा कइ देबा करी। हम जानी था तू समझदार बाटू ना, तबे तोहरे खतवा में कुल पैसवा हम बैलेंस कराए है। तब का देखत हऊ, हम एक्के साड़ी कहियो दिन से चलत है, कहियो महीने से। हाँ। तब काजू बादाम हम ना खाई ना, हम तो कहे 4-6 महीने आज। ज्यादा अगर तकलीफ होए, सब बतावत है, सबेरे सबेरे हल्दी के पानी मूड़े पे लगाए ले, पिसनहा पानी थोड़ बहुत पी ले, माड़ पी ले, चौरे के दाली जूस पी ले, ऐसे कुछ ज्यादा शक्ति मिलत है। और खेते में मारे जौन लहेसुआ जाम बाटे, ओकर साग नमक तेज करके बने खाए मस्त लागत है। तू बेसानी के चक्कर में का परी हो? ऐसे तोहू खा, हमहू खाए, छोटकिउ मांगे, और एक जनी आई बाटी, उनकर घरे ठेकान नाई, बोनहू आवे लबर लबर खाए, तब तो कुल पैसा खर्च हो जाए। नाही दुलहिन, हम कहे हम पुरनिया होइ गए है, आ ढेर दिन ना, 4-6 साल और चलब। आए मर जाबू, कौनो बात नाई बाटे, दो चार रोटी जौन ज्यादा पवात कम पवाए और का, ही हम सहि लेबै। 4-6 साल बाटी है, कुछ खाए पी ले मन कहत रहा, चला कहत है। अरे मन त बहुत कहत, मन त कहत होई, लगवा हौ जहजिया जात होई, बैठ ले का बैठ। नहीं, इतना उदय के नाई मना कहत है, खाए पिए वाली बात रही, जांगर पैर घट मन त बहुत कहत, मन त कहत इतना गरमत बाटे, कपड़ा निकार के सोई का, ऐसे सोई जाबो? नाही कुल नाई बहनी, गलत बात ना। सब मन त, मने के बात जिन करा, मन बहुत तेज बाटे। तई बेटा वो कहत रहा माई कुछ खाए पी ले। अरे ओन्हाई क्या पता, वो तो सोचत हन हम बखान दे माई पूछ ले। नाही, नाही। नाही जानत हन कि ईंटे छुई दे तब पता लागत कितना पैसा लागत। नाही, मार बेटवा जानत कि माई पुरनिया होई गई बाटे, 4-6 साल के मेहमान बाटे, हमरे कमाई में का हमार माई समझे। अरे चला का समझिए, जनता ही है सब दिन को खवक्कर हन, जानता हन वैसे ये माइयो खाए। नाही बहनी, कौनो बात नाई, जवन तू कहबू वही हम मानब। जा कुछ काम वाम कइले, देखा धनवा निरावे के बाद जा निराइल, हम चली गोरू भैंस खियाइले। ठीक है, हम जात है, धनवा तो निराई के पैसा के चर्चा के उसके हो जिन, हमार बेटवा इतना भेजत है। का करे हम चर्चा करी, तू तो हम समझदार बाटू, जगह बाटू ना, हम चर्चा का करे करी? आज के बाद गरी छुहारा मुनक्का दिमाग के सुड़ाई दू। हाँ, हाँ, ठीक है। हमें रोटी खाए, रोटी खाए के बाद 4 दिन जोन्हरी होइ जाए, पोए पोए दे दूध रोटी मस्कू जा। हाँ, हाँ, चला, ठीक है। बेसहनी एन्है चाहत बा, पंचमेवा खइहैं। कैसे टपा टपर आइन, एक आखर कहि देन कूदी कूदी के। पुरनिया होइ के इनकर इतना मन उछड़त बा, आगे पीछे के नाय सोचत बाटी। दुलहिन हम हई, हम खाबै के खइहैं, बिटिहनी होइहैं खाए के। खियाई भेजा ना कहा बुढ़िया छोड़ के देखे से नाय, नाय त बार हमार पोल खुली रही, लात खाए रहे हम। चली कुछ काम कइ दे। अरे कैसन बाबू फोन करत हन? हाँ बाबू। और बिटिया? अरे बाबू, ठीक बा, झट बतावा, हमें और काम बा, बतावा का बात। अच्छा, बाटू ठीक ठाक? अरे बाबू, हम तोहरे आशीर्वाद से एकदम टनाटन है, अब कमाई लागेन, कौनो दिक्कत ना है, बतावा बतिया। बिटिया, एक ही छोट के काम रहा। अरे बतावा का बाबू, जूता चप्पल सियावे के बा? नाही बिटिया, सोचत ही कौने मुँहे कही। अरे कहबा कैसन, कौने मुँहे कही? अब एक दाईं के लेहल पैसा तोहार नाय दे। चला बाबू, कौनो दिक्कत नाय बाटे, हमरे उनके आवे से पहिले पैसवा दे दिहे, जब तक वो नाय हैं तब तक अरे काम नाय। बहिनी, तू बस एक महीना के अंदर दे देब, तनकी बिटिया एक ही काम रहा। अरे बताइबे कमो काखत हा, तो जैसे लागत खटिये धइले है, अबे राम बिटिया, ये जवन समनवा, उहे पंडित वाला खेतवा ना रहा, घर के समनवा। अच्छा, अच्छा, हाँ, अपने मौके पे। हाँ, अपने एकदम मौके पे हइयो बाटे। हाँ, तब का होए? गोरू बछरू छोड़ाए के ओहिम जाबो करत हैं। बवाल होई का? झगड़ा मार होई? नहीं बिट्टी, दरअसल ना एक ठकुरे के बेचत रहे न। हाँ, हाँ। अब हम कहे कि आए के दुआरे मोहारे पे कौनो दूसर बिरादर बस जइहैं। अच्छा। बिहान के लड़िकन के हीम किचपिच किचपिच हो, गोरू बछरू जइहैं ओमे। अरे छोड़ाई कहा के। का चाहत है? वह जमीनिया लेत रहे बिटिया, तई पैसा। अच्छा, तब बाबू कौन दिक्कत बाटे, लिखा आइल ना? 3 लाख रुपया घटत रहा बिट्टी। 3 लाख घटत बा, तब और कौनो जुगाड़ सोचा बाबू। तो बिटिया वह 3 लाख रुपया चाहत रहा। अरे बाबू, तू पगलान है का? 3 लाख ना, 6 लाख चाहे। अरे बिटिया बिसर गए, 6 लाख रुपया घटत रहा, तईस वह दई देतू तो हमार बहुत बड़ा गरह कटियत बिटिया। और तोहार बस दुइये महीना में दे देब, सामने गेहूं के दमाई आवत बाटे, ट्रैक्टर चलत है, जान लग 10 लाख के काम होए और तोहार पुरनको कुल मिला के दे देब बिटिया। चला ठीक बा बाबू, उहे उनके घरे आवे से पहिले हमें पैसा एकदम चाहे। बिटिया, तू टेंशन तनिको अच्छा ठीक बाटे, छोटू के भेज दा, हम पैसवा दे दे। चला ठीक बाटे बिटिया। छोटका के भेजा, बड़का के जिन भेजा, नहीं मेहरी बताई देही, नहीं बिटिया, हम सवेरे भेजब छोटू के ना। हाँ ठीक बा। हाँ, रखत है बिटिया। ठीक बा, रखा बाबू। हाँ। बुढ़िया तो बाना। अच्छा भेजा, मौके पे केहू बाना है, तुरंतई भेजा, मीठे पानी चक्कर में जिन परा, और ओकर सवाल दिए पेटहा है, खाई चक्कर में पड़ जाए। अच्छा, ठीक है। पैसा लेके खड़ी रहा, निकाल रखे है। अच्छा ठीक हो बिटिया, तो भेज दे, वही खेतवा और ये काहे भेज दे, का बारे दे दे, तू क्यों देखबो न करे। अरे नाही, सब कहे कि रान पड़ोसी भाई बाप कैसन चोरी से आवत है। अच्छा चला ठीक बा, भेजत है। ठीक। बाबू से त हम कहि दे पैसवा निकाल धरे है, जाई झट से हम निकाले आई पैसवा, अब आई पहुँच जाए। पैसा निकाल के त लेके आई गे, जना के देखत ना आए। चली जल्दी से बहनी पैसा ले लई, ओकरे बाद जल्दी से लेके चली रजिस्ट्री कराई हम बाबू। बहनिए देखा, अरे बहनी। ये पानी सानी चक्कर में जिन पर, पैसा फट से लेके फुर हो जाए। ठीक बा, ठीक। पूरा तो ना 6 लाख रुपये बा। और का दीदी? ई के है? हमार छोटका भाईवा हन, बाबू के हमरे सुगर होई गए ना। का देत हूँ? ई बैगिया में का बा? अरे सुन तू रानी। अरे भैया रच के देता देख। अरे रुका हो, अरे सुनत हो? एमा कुछ ना है। अरे ना, अरे हमार बतिया सुना। ई हमार हथवा तू काहे अरे सुन तो। भगेलू माई जमन नाई है, घर बिजाई सुगर की दवाई देत हैं। केकरा सुगर होई गे? उहे मेरे बाबू के देखतू ना, ऐसे से लंगड़ात हैं, गोड़वा सरिये छोड़ पूरे शरीरिये में हो कैसन देखे ना दूर, भगाई दू फट से। अरे बहनी, अब ओकर कहे हन, अब कहे बाटिन, अगर ओमे खोल देबू, आछ हवा लग जाए, तो खराब हो जाए। वो बैग सहित देत ही। कभो तोहार भैया बाजारी में ही सामान देख चला जाई, कभो घर ही आई, पानी न पी, का बात बाटे है? दुलहिन, काहे इतना तो गुस्सात हऊ? तो अरे गुस्साबे ना, घरे में अन्याय हो तो गुस्साबे ना हो। तोहरे बाबू के दुख तकलीफ हो जाए, तुरंत पिए खाए के का करबू, काबू मर गया? मर जिन जा, घरे वाले से राय ला कि हाँ, घरे वाले से पूछ ले। राय ले के चक्कर पर तब तक वो चिटिक जाई, तब कहे झट से। का बताई हम, का जानी, का दे दी, तो बताइबू ना, हम जानत है तहार आदत। इन्हें ले आई के आई हो का हो? ओ का हम लेके आई, हम उन्हें ना देखत ही। कौनो नहीं तोहरे नोरी। साथ में दोनों जनी आऊ है ना, यही हमारी चाहत है। का हो? बोली नहीं पावत हो, बहुत अपने बड़की भौजाई कोरी सहू। का हो? तू ना बोलबू, बहुत मानत हो बड़की भौजी के अपने। का मानत बाटी? चला अम्मा से बताई जाए। हाँ, चला बताओ, बतावा, बैगे में भर केतना का जानी, का दिन आओ, गलतौ नहीं, चला बताओ थे ना अम्मा से हम। 500 तोहे दे देब। जैसे लागत गेहूं चाउर बेचे है क्या, बताई देबो। 500 कहे है दे के, जान ना बतावे नंदिया हमार। हे अम्मा, का? हो बता। का हव हो? केतना अपने बड़की पतोहू मनमानी करे हऊ? का भा बतिया का हव? ए, जौने ना तौने अपने भाई के भेजत बाटे बैग भर के, पतन काऊ काऊ भरस हम देखे ना आए। अरे का भरेस का? आय पनियो ना पियस, भाग गवा फट से, का दे। अरे बतिया का हव, कैसन रहा बैगे में, काऊ रहा, इहो ना जानो। का जानी है, तनी बड़ी बैग रही, भरी भरान रही है। काऊ रहा बिट्टी? हमहू ना देखे, मटिया आइन चला गए। काउ देखबू तू? खाली हम्मे बिदा देखे जानत हू ना, उन्हें बिदा ना जानत। तब कुछ शंका होए। पिट पिट मत बोला। हमें तो लागत अम्मा उ पैसे रहा बैगी में भर के। सही में? और का, हम देखे मटकी आवे लगिन, हम रोके जात रहे, लेकिन भगाई दिहिन। का रे, इतना पैसा भाई बाप एक देता? और का? अम्मा, हम छोड़त रहे, ये नाहीं कहन कि हाँ, हाथ लगाई देई। का झपट के छोड़ो, हमें बोलाए हो तू? हमसे डबल रहा, वो कहाँ छोड़ लेई? ओई दिना हमसे बहाना मार के गई ने, पता न का उनकर भाई भेजेस कि नाहीं भेजेस, उ तो हम ना जाने, इतना सर सामान लेके आई हैं बाजारे से। आज भाई बाप उनकर इन्या महाजन होइयन, सर सामान दे लिया गए, तब तो इतना ये बिस्कुटवा लिया भरे के पैसा उनके ना रहा। उनकर ऊपर निगाह न करबू, खाली हम्मे देखा जाना तू कि हाँ, छोटकी का करत, काऊ खात, काऊ नाहीं खाता। तू ही मूड़े चढ़ाए बाटू। मूड़े ना चढ़ाए है रे, हम ना जानत रहे, का रे हम घरे ना रही, तबे भाई बाप ओकर आवत है न। चल के चला पूछा, ना तो उनका बोलाए पूछा। हाँ, हम पूछत हई, बोलावत हई। हाँ, बोलावा। कहाँ आई रे बड़की दुल्हनिया, यहाँ आओ तो। आई ना अम्मा, उनकर कान जर गया, बस सुना। नहीं, आई गई। का चिल्लात हऊ? का है? का ना चिल्लात हई? जैसे गोड़ हाथ टूटी वैसे तोर भैवा आए रहा, सुनत हई। तो का भा? पानी पूरी पियाऊ तू का? तो इतना बड़ा बैग में काव दिहू, काव ले गएन, पानी वानी आए पियन, जुटते भागेन। हे माई, पैसा दिए होइन। और तू रानी, तो काहे 500 दे के? दूध नहीं। का भन देख। बहुत ज्यादा तुसे कनवा में हो, समझ हे में देखा बोला। कलवा ढील काट ले, देखावे ले आगे। ढील काटे तू मर जाबू का? अपने कार बेटी। हाँ, ढील वो निसारत रहे, काटत रहा। भगेलू के माई जौन हमार बाबू सुअरी के मरीज हैं। हाँ, हाँ। दवाई दे रहन खरबी देई। अब ये सब कहाँ देखावत ना हो, देखावत ना हो। वो कहे रहन खोलो जिन हवा ना लागे। नहीं माई, हम देखे रहे भौजी में दिखा रहे हैं दवाई ये रहा। हाँ, माई। केहू छुई ना पावे। कहो, चला, ठीक है। तो बिट्टी तो झूठ ए, दुल्हनिया, चुप रह। कहाँ पावे पैसा रे? आ एक बैग भर के दे। जंतु ना, इनका बड़ी आगे है नी। नहीं, नहीं। बैग में पैसा दे जाते हैं, नहीं, नहीं, मार बिटिया। दे वाला जमाना कुछ औरो होए। सही, सही। नहीं, बिटिया के ऊपर भरोसा ना बा का? नहीं, बिटिया कुल भरोसा बाटे। उहे तो। हाँ। अपने बिटिया से तू सरासर साफ है, सब पूछ। हाँ, साफ साफ जान गए। तू दवाई दिहू अपने बाबू के। चला, कौनो बात ना आवे। वैसे तार बिटिया झूठ दे, बहुत चढ़ी जात हैं। ना, चढ़ी जात नहीं दुल्हनिया। लगाई दे तू। संकम जिन परा कर। 100 रुपया कहाँ पावे पैसा? देखाइन काहे नहीं? रहबू पतोह कोरस बिटिया कोरस, हमरे ओरस ना रहत जाबू। तू ज्यादा टिपिर टिपिर बोलत बाटू, कहाँ देखू वो पैसा? आई रहू माई झगड़ा लगाओ, जने सास पतोह में झगड़ा हो जाए। का झगड़ा लगाओ? सही बात बोल, झगड़ा ना सही बात है, वो काहे के अपने जोते है, मार, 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 मार। चुटकी ऊपर लेके आ। आई है यहाँ हमार घर बिगाड़े। सोचत है सास पतोह, मार, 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 मार। हरदम जमाना ना बाटे, जे झूठ बोले ना, वही की इज्जत बाटे। उहे तो मनाइए हो कटही कुकुरी। जा, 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 भाग जा, भागा यहाँ से, भागा। आए नहीं है, कहत हन पैसा दीन, पैसा त कहाँ पैसा पावे? बुलुक्कत में छाना ही आई के। सही बोलत कैसन गुस्सा लागत है? काऊ सही बोलत हो, केहू जानत नहीं बा का? बिटिया कई ओरी राबू जात है। जा अच्छा, जा हट के। बतावा। देखा थी माई कितना जबानी कर बढ़ा चला जात बाटे। है, है देवरान जेठान, सोचा था जेठनिया कायल बनाए रही जे, कहाँ पैसा पावे उ? सोचत हन बस घरे में हमरे राज एक न एक चीज उ सोचता ही बा कि कुछ न कुछ हम बनाई ले। अगले दिन। आज हमार बेटवा परदेस से कमाई के आवता, कितनी खुशी की बात बा। लाल आज हमार रास्ता जोहत है, आई जाए। ए हमार भैया आई गए। का भैया, कैसे रहा? बैठा, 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 बैठा। माई, ठीक है, ठाक है। अरे हमार भैया रे। जवन हम कह रहे हुए करे हऊ ना? हाँ बेटवा। ना बताए हऊ ना? अरे पतोहिया कैम बा, कुल बैलेंस के हे बा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तब कुल बैलेंस के हे, कहत बाटे घर दुआर बनवाई के बा। वही बीरत हमहू आए, 1-1.5 लाख हमहू ले आई। अच्छा। सोचत है माई ने। हाँ, हाँ। देर करे का फायदा बा। सही कहत है। जितने देर करबू, उतने महंगाई आसमान छुए जात। बढ़ी जात है, फट जात है, ले पासबुक। अच्छा। और निकाल के लेके आई पैसा या डायरेक्ट दे दे, कुल सामान गिरे और बने चालू हो घर। दूसरे घर में कई दिन रहब। सही कहत है। ठीक? जाए उनसे तनिक हम मिल लेते। जा मिल ला। हाँ। और तुरंत जाके पैसा निकाल ला। बताए ना हुने उसे आहे। बताए त ना है, अब जात है, देखबे अरे, तो उनकरे लिए हम सरप्राइज रहब। हाँ, हाँ, जा। ठीक। अरे, हमार लाल आई गयन, आज हमार खुशी ना है माता। का हो आई है? हाँ, मलकिन आई है। कैसन बिना बताए हमारे फोन में मुस्कान ना की है। अरे, का मुस्कान करी, कैसन बड़ा हड़बड़ान लागत है तू। कुछ ना, वैसे तबीयत नरम बा। हाँ, पानी वानी जा लेके आवा, पी तनी। माई अम्मा के लगे बैठे रहा, पानी ना दे। अरे, माई के लगे तो वहीं पहुँचते हैं। अच्छा, रुका, हम आए ना। जा आवा। पानी नहीं जाता? जात है, आवत है, हाँ। ठीक। अरे बाप, मोबाइल ले, हाँ? तनिक आराम कर ले। मोबाइलिया धरे ही पार्टीशनवा पे। ये तो बिना बताए आई हैं। बाबू जवन अभी तक पैसे बनाए देहन। अरे, तो फोन नाहीं उठावत हन। अरे तो स्विच ऑफ बतावत, अब का करी? छे चली पनिया दे दे। अब तो हमार दिन लागत गड़बड़ बा। का हो, नींद लग गई क्या ला? उहै तो कब से लखत है, पानी आने गऊ, पता न कहाँ रह गऊ। कौन जवाब देब? ए मलकिन। का? पानी ओने पीब है, हमार जियरा लागत ना बा। केथा बिना? बैगिया में धरे 1 लाख रुपया। हाँ। ओके निकार ले और पासबुक तनिक आपन लेत आवत है। जाए देता, उ तो मानी ना कहता, आराम आराम करे, 4, 6, 10 दिन मौज मस्ती करे, पासबुक का तुरंत टेंशन पड़ गया था। अरे भैया, हमें मौज मस्ती करे के समय ना बा, हमें 10 दिन के अंदर ने से भराए के जाए के बा। कुछ मेहरारू कहा कही जात है, ये 2-4 साल, आज 3 साल बाद आवत है, कम से कम जवन हो, 4-6 महीने आराम से खा पिए मौज करे, तब और के थोड़ा टेंशन ली है। दूसरे घरे में कब तक रहब यार, घर सर चला बढ़िया से बनवाए दे, तू टेंशन जिन ले, जा फर्स्ट पासबुक लेके आवा, फट चला दोनों जने पैसा निकाल अरे ले। चला बाद में आए, आज ना आए। यार तू काहे मनता ना? जा लेके आओ फटाक से। हमारा बात ये कुछ माना अरे तोहर बात काहे ना माने? चला तोहर गोड़ में जी सो जा। ना, मैं गोड़ और आदमी जे, मैं फटाक से पासबुक लेके आओ तू जा। का अरे काहे सुनत ना? अरे लेके आ जाओ। का करबा पासबुक का? पैसा निकारब, 6 लाख रुपया ऊ और 1 लाख रुपया ऊ, 7 लाख रुपया तो हम डाले है ना। उ का? अब ब्याज व्याज बड़ा होई, कम से कम 35,000 और होए। इनसे नदी के आड़ू सब का कही, ब्याह तो निकाल के हम पाल बनवाए जाए। करे काहे ना सुनते? अरे का मन मनावत है? उ का है ने? हाँ। पैसवा निकाल के तो हम ब्याजवा आला। हाँ। बेटी को पायल बनवाए दे। तोहे कह रहे 1 रुपया जिन उठाऊ, 1 रुपया जिन उठाऊ तो बिटिया पायल बनवाओ उठाऊ, घरो बन जाए तो ओकरे बाद बनत ना। अरे सखी सहेली घूमत रही, कहत रही पायल पाइने बनवाए दे। चल अच्छा ठीक है, 30-35 हजार ब्याज बढ़ा रहा है, छोड़ ओके जाए दे। ई बताओ, 35,000 के पायल बनवाए दे रहे, कुछ अपने ले रहे का रे? देखी चैन ले है। तब कहत है 35,000 का है। अच्छा लेके आओ, 7 लाख निकाली चल। हे, हाँ? एक ही बात कही। का बात कहबे? टाइम भी बर्बाद कर, चले के बा, देखत है कितना दूरी बैंक बा। हम पैसवा निकाल के अपने सहेली के दे दे है। सहेली के दे दे? काहे, काहे ऐसन करे रे? ओकर बूढ़ा मरे वाली रही, हम कहे दे देब, कहे रही दे देब जल्दी से। अरे बापा रे बापा, काहे सहेली के दे? अरे कुल पैसवा? कुल पैसवा टोटल? हाँ। तू चल, ई लगे सहेली के लगे चल, चल ई लगे चल, सहेली के लगे चल, मांग के लेके आ, चल। कैसे जाई? चल, चल ले। ए, उ का है ना? हाँ। मरबा तो ना? नाहीं, काहे मारब, सहेली के चलाने चली रे, बप्पा रे बप्पा। हम अपने बाबू के दे दे आई पैसे। बाबू के दे आओ, तुम्हारा था वो। हाँ? कह रहा उनके आज पहले दे दे, बाबा देर ना आए। कब तक कहें देख रे? काहे दे हो रे ताई? काहे दे रे पैसवा ते बाबू, काहे दे अपने? ओ बप्पा रे बप्पा, मियाँ कमात कमात मरा जाता ही, आई नहीं ये अरे कमात चला दिन धीरे समझ जान जाएंगे, हमारी कड़मे क्या? कब कहें देखे? कह रहे ना, पहले दे दे, बात फोन लगाए, उठाते नहीं है। चल, चल, नहीं, चल, ससुरारी चल, तुरंत। चल, ससुरारी चल। रह दे तन 2-4 दिन। चल, चल, तुरंत ससुरारी चल। बप्पा रे बप्पा, हम कमात कमात मरे, इतना नैहर संभारत। अरे माई रे माई। को बेटवा? हाँ बाबू। ट्रैक्टरवा के लोनवा में कितना बाकी हो? अरे बाबू, का पगलाना है, बुढ़ौती और सटिया है का? का बे? बहिनिया जब दे रही 6 लाख, वही लागे लोनवा कंप्लीट होइ रहा। हाँ? हाँ। अरे हमें खुदा बतइबो ना कर, हमें मालूमो ना रहा। ई कहत रहे है, हाँ। सबेरे में सबेरे आएन है राम खिलावन, और पैसा दे दिहन जोताई पूरा एडवांस, और कहे न जाए खेतवा जोत दो, उन्हें बहुत जरूरी बाटे, तो जाए उनका खेतवा जोत देता ने। बाबू, एक बहुत बुरी खबर बा। का? ट्रैक्टरवा ले जाए के आपन खेतवा, वो सुबह नचाए नचाए जोतत रहे ने, चिक्को पंचर होइ गया। ए, ससुर, कौन एक मुँह देख के सबेरे से उठा आई रे कि कौनो न कौनो ससुर अब सगुन वाला बात सुने के मिल जात बे। अब का बताई बाबू, परेशान होइ गए एकदम सुबेरे से चेकअप। बाबू। आ जीजा, आ बैठा। मारे ने। के? नहीं, पैसवा भी ने। पैसवा भी ना? हाँ। अरे पैसवा तो कहे रे देबे ना, तो का पैसवा इनकर भाग जात हो, काहे मारा हो हमरे बिटिया के? बहुत गुंडई करता हो। अरे उ कुल बात ना हो, बस हम सब जानता ना घर दुआर बाना। हाँ। हाँ, तब उहे सोच रहे घर दुआर बनावे के, तब उहे इन कहिन के पैसवा बाबू के दे दे, हम कहे दे दे, और कौनो बात ना, चला ले हे आई। अरे तो मारे पीटे कौन ना जरूरी मारे है? मुरे ना। मारे है? ना मारे है। अच्छा, चला ठीक बाटे। हाँ। तो तोहार पैसवा कतो भागा जातो, 6 महीने के समय तो हम तोहार पैसवा देई थे ना। 6 महीने के देखा ना, हमें पैसा आज के डेट में चाहे, आज जाते हम गिट्टी बालू गिरवावे, 7 लाख पूरा रुपया हमार दे। अरे यार भाई साहब, कौनो काम होत है तो पहिले से बताई के होत है ना, अब का अरे अब इतना ना बताई के होत। अच्छा, 3 महीना के समय दे सकत है? नाही, 3 महीना के एकदम न देब। अरे यार, अरे काहे कहते ना, अरे आज के आज पैसा चाहे। बाबू, आज ही दे दे, नाहीं तो हमार सुधर तेरा ही फान दइहे। अच्छा, 1 महीना के समय दे दे। 1 महीना के जिन कहा ना तो मोछ ओछ कुल उपार ले। ए बाबू, खेत ए जीजा, तू दानी आदमी है जो इतना पैसा का करबा? ना, ना भैया, हम अब दानी ओनी ना है भैया, हमार करेजा हिल गया, कैसे कैसे हम रहे सऊदी, हम ही जानत है। अच्छा, चिल्ला जिन, तोहार पैसा हमें 5 दिन के मोहलत दे, हम तुम्हें 5 दिन में लिया के देइत है। पगड़ियो गड़ियो उतार के फेंक दे, कह दे मार मनई ना दे दे। ए जीजा, तनी अस्थाई रहा, ना भुलाई जा। कहबे रे? ए बाबू, सोचा कुछ, हमार बात ना है, बेनाऊ के बात बा। अच्छा, 1 दिन समय देबा बेटवा? 1 दिन ना। बिहान हम चलब खेत बेच के तोहार पैसा दे देब। ना, हम्मे आज के आज अब दे तू पैसा, ट्रैक्टर बेच के अपन दे, ए, घर बेच दे अपन। घर ए बेच दे। जीजा, ए, तबिया जिन तनी औकात में रहा, अस्थाई बात। कैसे बोलत है राजू तो? भैंसियन चाउर आइन उन्नो बेचते। अरे तो के आई जब खरीदे कि बाजार लगाओ भैया, आवा हमार खरीद ले। हमसे तोसे का बात भाई रही है? अरे तो काहे तू कैसे ना देबा पैसो, पहले का घर बेचा? ए जीजा, ए। मार रे सारिन की। हाँ? औकात में रहना चाह, अरे कौनो बात है, बस कर बेटवा। का करता है? कौनो बात हो तो सहूलियत से हो। अरे अब तू पैसा देबा? दे, दे, दे। अरे बाप रे, काय दे, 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 दे। ए जीजवा, एक औकात में, औकात में लिया छोड़ दे। कच्चा सा मार सारे के। लिया तो बंदूक लिया। ले लिया, आवा दे बाबू। लिया तो। नहीं तो हमें पैसा चाहिए। ना पैसा। ए, सारा वो जान से मार दूंगा, कट्टा मार सारे के। हाँ? नहीं पैसा। कहा थी ये? एकदम पैसा, एकदम पैसा नहीं। अरे, अरे, लिया, लिया बंदूक। ये, तै जो बंदूक लिया, सारे को मार दे, मर जाए सरवा। मार दी, का जान से। बिना बिटिया दामाद के रहा। लिया, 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 जा बंदूक लिया। बंदूक लिया, दौड़ के, दौड़ के। पैसा वैसा ना चाहिए भैया। हैं? पैसा वैसा ना चाहिए। 1 रुपया ना चाहिए। एको पैसे तोहार हमरी के बाकी है? ना, जीरो। ना, हम ही ले आए रे उधार। हमें चीन्हे तो हम के है? ना चीन्हे था ना? नहीं, गाँव का। गाँव का ही ने? हाँ। कौनो रिश्तेदारी हमार तोहार? ना, ना, कौनो ना हो ने? ना। भाग, दोबारा दिखाई दी नहीं है। अरे भाई रे। हाँ, चल भाग। बाबू, जानत हम कटवा काहे ना लिए? तू अब्बे राजू सतीशो के मार दे रहा और गोड़ फाट गिरा रहा। तुरंत एक कट्टा पाओ, तुरंत तू चलावे लागत है। अरे, जवन रिस लाग रहा, अब्बे तो मार दे, अब्बे बिना बिटिया दमादे को, ये जेलो खटी सरवा। बिना बिटिया दमादे को तो बहनिया विधवा हो जात, मार देते थे जीजुआ के। जेलवो तो जाई थी, बढ़िया करा तू ना लइका आया। ऐसे संभाल ले, हम गुस्सा में कितनो बोली, लेकिन कबो ई कुल जिन लियावल करा। जाना? वही बिना तोरा लेकिन चला, एक काम तो बढ़िया होइए। कोठा बांध के बढ़िया से धरे एक है। काम बढ़िया होइए, अब उन्हें पैसा मांगे नहीं आई है। हाँ, ये तो बहुत अच्छी बात कह बाबू। हाँ। चला, कौनो दिक्कत और नहीं। का नहीं? हाँ। बेटवा सबेरे से बैंक में पैसा निकाले गया बा, अबे तक आए ना है। न खाए बा, न पिए बा, लाइन लगाए कोई खड़ा होए, जिंदगी के सांसत भई बात है। जब खतवा में रहे तब निकाल के लेके आई ही ना, ओतो तो निकाल निकाल पहुँचावत रहिन, भैया के बाबू के बहाना बतावत रहिन। का बोलत है रे? खतवा में ना आए बा का, उड़ गया का? तू का जाना? फालतू बोलत है। वही ना पता बाटे है। इनकर ज्यादा ही मन बढ़ा बा। हाँ, हाँ। हमेशा तुम्हारे बिदे लखे रहत हूँ हम ना। हमरे पतोई के लक्षणे लगावत रहत है। हाँ। का भा रे, का भा? का भा? अरे माई रे माई, जवन ना होई तवने होई रे माई। का भा बेटवा, का भा? कुल रुपयवा निकाल के अपने बाबू के दे दे, जेकर बाबू पता न कहाँ गई ना। अरे मोरे बापा समझ में ना, हमार बात ये नहीं मानत रहो। अरे मोरे बापा, बापा, तब तो ई हमार पतोहिया कहते ही रही, हम ना जानत रही कुला नासी ने आओ। आपन बारस बिलवाई के दे देस बापे के सहारा। अरे, देख ना सकत रहे। काव देखी भैया, हम तो देखत रहे। हे या, एक बहिन आई बाटी ना तोहार, हाँ। और ई कोरी रहीन है। बोलाओ के, बोलाओ के, आज मुँह बताई। याद ना आई तोहरे। मिली करे रहीन है। कि तो आपन के गाय बनवाई के बिगा। ये काहे बुलावत हो? कर बैठ। करे जब ई पैसवा उहार उहार करत रही, त देखत रही, काहे बताई ना रे? काहे बताई ना रे? काहे ना बताई रे, त ना जानत रही का करता? ए भौजी, बताई दू का? बताओ का भौजी का? कौन राज बाटे? राज में कौनो का काहे बतावती रे, काहे बतावती? बताओ काहे ना देखत रही, काहे ना बतावत रही? बताओ। ना, हमें टाइम टाइम पर ना खर्चा पानी दे देत रहीन। हम तो अरे, हमारी माई, खर्चा पानी मिलत रहा, मतलब, एके दबा के रखत रही। मरवा रही ना। मार, मार, अरे, मार। ओए माई, मार, ओए माई। मार, हमरे मन का होता है। मार, हम मार। मार। मार, मार। अरे मार इनके, हमरे मन का करत है। तहूँ मार, हम तो मारबै के, हम तो मारबै के। हाँ, जैसे मार रहा हूँ, वैसे ही मारा, उठ के मारा। का रे माई, मारे मुरे का होई रे? अरे सारा पैसवा ले गँवाए देस, अतनी उमर बीत गई तोर कमात कमात। मारस के थम ना के, न घर न दुआर। हम आए कहे 1000 काजू मंगाए, कहे अबे मुड़े चार बार बचा बचन संजिल फिर कमाइए। अच्छा, तोर करे तोरे लाज ना आइबे। हम अपना खाए दोनों जने मिली रहे। अपना का हम खाए बिना कहे तनकी मैं 400 काजू बादाम आन दे। का कहै? काजू बादाम जिन खा, घर बना, दुआर बना। ए माई। भाई बाप संभारत रहे, इनके लाज ना आइबे। सारा पैसा भाई बापे के उठाइ के दे दीन। मारिन हमें सब अरे कम ना हम की। जानत ना रे, हमसे बहुत बड़ी गलती, हम जानत रहे देइहैं पैसा। अच्छा, तै सुन। अब केहू पैसा ना देब, कान धरत है। चल, न देबी, उ तो सही हो। पुलिस सामने कह सकत ही ना, हमार बाबू ले आएन? नहीं। कहबे ना कहबे? नहीं, मर जाओ न कहो। कहबे कि ना कहबे पुलिस सामने? नहीं ना कहो, मर जाओ। देख माई, एके मार। अरे, भाई बाप पिरियात हैं, घर ना देखत हैं, घर ना दुआर ना बे, परानी कमात कमात। काहे कोई माई, चल पुलिस कंप्लेन हाँ, ले चल, ले चल, ले चल। चल, तो मार के कपड़वा ले चल, उठाओ, ले चल ढकेल के। चलो तो आज इनका बताई जाए।